हेलो, हाँ, आवत है, हाँ भैया, आवत सुनो। है। हाँ, बताओ भैया। कहाँ घर है तोहार? हमार घर प्रतापगढ़ में बा। प्रतापगढ़ में है? और रउआ के घर कहाँ बा? हमार घर तरबगंज विधानसभा 299 में है। ई कहाँ बा हो? अरे, यही गोंडा जिलवा में एक ठोरे तरबगंज विधानसभा है, जहाँ से पांडे जी विधायक हैं। अच्छा, अच्छा। तो यस है मुन्ना कि जैसे झूरा हमरे हियाँ विधानसभा में चापे है, ऐसे हुआँ चापे है कि हुआँ बरसत है। हमारे लोग के घर पर तो बहुत दिन से बारिश हट नहीं के रहा, हम लोग के जीव का हाँ, ए प्रभु, का ई ऐसे का करत हो? प्रतापगढ़ में ई लौंडा बतावत है, बरसत हो, ऐसा ना करो। और हमरे हियाँ जानत हो कौन मेर बरसत है, जो बरसबो करिन, कोनो मेर मन बनाइन। अगर यहरी से ये कड़के, उधर से बहराइच के कौन कड़का, और बीचे में जब लड़ा तब आवाज निकरी कड़ाक से, और वह कड़ाक में जब दुई चार बूंद गिरी तो जानत हो कौन मेर बरसत है? कैसे बरसे कि छुल्ल से बरसे, ब लप से घाम। छुल्ल से बरसे और लप से घाम, और बिना बरसे मिले ना आराम। अच्छा। अब पूछो, ई का है? ई का है? ई का है? ई ऐसे है कि काहे से झुरान जात है किसानन के धान और सब हैं परेशान। हाँ?